मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। सुबेरे के पार भैया अगर लैट्रिन खटिया बगल बनी जाए, तब वो जान लिया दूर बाय। सुबह उठ के भैया इतना तेज प्रेशर बना रहा था कि कितना जल्दी करी थी, लेकिन होइ ना पावत। पैखाना तक पहुँचत पहुँचत एक दो बूंद जरूर चुई जात है, साली अंडरवियर खराब होइ जात है। अमाई हल्का भैन भैया तो बहुत मजा मिली। रात में भैया करोटे बदलत बीता, कुल करम होइ गवा, लेकिन एक्को दाएं गैस ना निकली। हम कहें जानो सुबेरे कुल इकट्ठे निकरे का, और वह बा भैया। दुनिया इतनी बिजी होइ गवा भैया कि लैट्रिन में बैठे फुर्सत ना मिलत बा। ऐसे टुन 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 बाजे लाग, लावा देखी के आए। हेलो। अबे सिक्कुआ, कहाँ हइस तैं? अब तुहैं कमवा कौन बा मक्कू भाई, एका बतावा। हम जौनी जगह है, वो जगह बताए न पाउब हम। अरे सिक्कू, आज अधिकारी आवत है गाँव में चेक करे, जेकरे लेटरिन ना बनी बा ओका लेटरिन मिले और जेकरे बनी बा ओका ना मिले। अरे अमन, हमें तुहैं का करे के बा, हमरे तोहरे लेटरिन बनी न बा, एका जग जानत बा। करे कुछु ना न सिक्कू भाई, बस अधिकारी के पीछे पीछे लाग रहा बा, गांठ जोड़ के टहरे के बा, काहे अगले महीना प्रधानी चुनाव तो बा। खैर, बतिया तो एकदम सही कहा था मक्कू भाई, तो कहाँ मिली हम तुहैं? डायरेक्ट स्टेशन पे आओ सिक्कू भाई, वहीं से उठाई लेबा अधिकारी का, आखिर तब तो हमार तो कहा करी है। नहीं, ठीक है मक्कू भाई, बस तू पहुँचा, हम आइ गए। चला ठीक है सिक्कू भाई, बस जल्दी आओ। अरे बस तुरंत आइ गए हम, आपको सेकंड के देरी ना है ना। लावा हथवा धोए ली। ई पनिया काहे ना गिरत बा, जानो लइटिया कटि गे का? साली साइत बेघारे रहत है, टंकी में पानी बाय ना, लइटियो कटि गे। अब पानी कहाँ से मिले हमें? अब पोछिंग की जाए पड़े हमें, थोड़ी गंदाबे करे तो का। लंबा कदम बनाओ तबे बात बने भैया, नहीं बतकटी हो जाए। सिक्कू भैया राम राम। राम राम मक्कू भैया, राम राम। मक्कू भाई, दोनों जने एकदम सथवे पहुँचन। और का सिक्कू भाई, एकदम सथवे पहुँचन। हमरे तोरे घड़ी घंटा मा कौनो फर्क नाय ना, एकदम सेमय बाय। त मक्कू भाई, तोहार अधिकारी कहाँ पहुँचा है? कुछ फोन फाटा भा रहा है कि ना? अब सिक्कू भाई, फोन भा रहा है, अधिकारी पहुँचने वाला है, बस हमें तुम्हें उनके स्वागत में तैयार रहे का है। ठीक है, तैयार है, कौन है उनके स्वागत में बरमाला जोहार बाय। अधिकारी जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। गुड़ खा सस्ते। क्या मतलब? अरे कुछ नहीं अधिकारी जी, कुछ नहीं। हाँ, तो ये बताओ, हमको मैना पड़ाइन के पुरवा जाना है, रास्ता किधर से मिलेगा? अरे साहब, आपका कौनो रास्ता ढूंढे जरूरत ही ना है ना, हमरे सब वही गाँव तो होई, आप हमें सबके सथवा चलें बस, अब मैना पड़ाइन पुरवा पहुँचा दी था आपका। अरे, यहाँ से कई किलोमीटर है मैना पड़ाइन के पुरवा? अरे, कोई किलोमीटर टिकट नहीं साहब जी, आप हम सबका हाथ पकड़िए बस, तुरंत मैना पड़ाइन के पुरवा पहुँचा देते हैं आपको। सच में ऐसा है? और नहीं तो क्या, आप हाथ तो पकड़िए साहब जी। हाँ, हाथ पकड़ लिया, बताओ। अरे साहब जी, आप हाथ पकड़ लिए, समझ लो पहुँच गए, टेंशन ना लीजिए। 72 साल उमर बा भैया हमार, 72 साल के उमर मा हमें कहियो केहू से प्रेम नाय भवा, लेकिन जैसे ठंडी आवत है तैसे ऑटोमेटिक हमें तप्ता से प्रेम होइ जात है। बहुत अटूट रिश्ता बा हमार हमरे तप्ता से। पगड़ी वाले पहाड़ी दादा, राम राम। राम राम भैया, राम राम। पहाड़ी दादा, ये हुए शौचालय वाले अधिकारी। शौचालय वाले अधिकारी? शौचालय वाले अधिकारी हुए, शौचालय वाले, शौचालय वाले ना है। पहाड़ी दादा, समझा करा। खूब समझत है भैया, खूब समझत है, आगे बतावा। हाँ, पहाड़ी दादा समझत आ, चला जा गाँव मा, और जेकरे लेटरिन ना बनी बा, ओका बुला लावा, साहब आज ओका लेटरिन पास कर दी हैं। ठीक है भैया, जात है हम। अब एक एक आदमी को आया पहाड़ी दादा, भीड़ ना इकट्ठा करे के बा हियाँ, कोरोना के समय चलत बा, जाने रहा। ठीक है भैया, ठीक है, एक एक आदमी के लाओ। अरे यार मक्कू, यहाँ हमें कुछ लेटरिन के तरीके गंधा रही है। हाँ? का साहब, आपका लेटरिन खान कुछ गंधात बा? हाँ यार मक्कू, हमको कुछ लेटरिन के तरीके गंधा रही है, तुमको नहीं आ रही है क्या? हमें तो ना गंधात बा साहब। का हो सिक्कू, तुहे कुछ गंधात बा लेटरिन खान? अरे दादा रे, अब हमहिन से पूछत है ये, तुहे गंधात बा कि ना? अब हमहिन गंधाए के कारण होई, हमहिन गंधाए। साली लेटरिन करे बैठा रहे, लाइट चली गई, टंकी में पानी खत्म होइ गया, पाता पोंछ के आवत परा हमें। बहुत गंधात बा भैया, लेकिन काव करी, कैसे जान लिया बर्दाश्त करत हई। साली भांडन फूटे पावे, नाहीं तो इज्जत चली जाए। इज्जतिया कैसे जोगावे बा बस, चाहे जितना गंधाए, लेकिन बतावत नाहीं केहू का। काऊ टिक्कू, काऊ कहत हा? कुछ ना मक्कू भैया, कुछ ना, हमें कुछ ना गंधात बा। लेटरिन आइन, लेटरिन आइन, हमें महकत बा, गंधात नाहीं ना। हाँ बतावा, के हुए अधिकारी जो लेटरिन के पास बनवाता है? अरे हम ही हैं वो अधिकारी। तुम हो तो अधिकारी का करी हम? आई गए हम, जब पूछे बा पूछा। आपके घर लेटरिन बनी है कि नहीं? तोहरे घरे लेटरिन बनत है का, जो हमसे पूछत हा? नहीं, कहने का मतलब हमारे है कि आपके घर लेटरिन है कि नहीं, आपके घर लेटरिन बनी है? सकल मुंडाऊ, हमरे घरे सब्जी रोटी दाल चावल बना बा, लेटरिन ना बनी बा, लेटरिन तोहरे घरे बनत होए। नहीं, नहीं, आप गलत समझ रही हैं, आपके घर शौचालय बना है कि नहीं, हम ये पूछ रहे हैं। हाँ, तो यस पूछा ना, कनिका लेटरिन लेटरिन करता है। हमरे घरे ना बना बा शौचालय, हम डब्बा लेके दादा झलिया में जाई थी। नहीं, आप बाबा की झलिया में जाएं, चाहे खेत में जाएं, चाहे डब्बा लेके जाएं, चाहे विदाउट डब्बा जाएं, अगर आपके घर लेटरिन नहीं है तो आपको लेटरिन दिया जाएगा। लेटरिन दिया जाएगा? अरे, अरे, कहने का मतलब है शौचालय, शौचालय पास किया जाएगा उन सभी लोगों का जिनके घर शौचालय नहीं बना है। देखा सकल मुंडाऊ साहब, देश भर के निपोरा न बतावा हमें। अगर तुम्हें शौचालय पास करे के बाय तो पास करा, नहीं भागा यहाँ से। हमें बहुत झंझटी नाहीं ना, हमरे मुहारे बगिया बाय, मुहारे झाल बाय, मुहारे खेत बाय, मुहारे पे टुबुर लाग बाय, बस डब्बा लेके हमें जाइन का बाय। और जैसे खेत साफ हो गया और मजा बा हमार। देखिए, बाहर शौच करने से आपको दिक्कत हो या ना हो, लेकिन सरकार की तरफ से योजना है, इसलिए इसका लाभ सभी लोगों को दिया जाएगा। आप जा सकती हैं। ठीक है, जात है, लेकिन हमार शौचालय पास कर दिया। काहे जब गन्ना छोल उठा था तो कहूँ आड़ बियाड़ ना रहत, तो मेहनत बहुत दिक्कत होत बहरे जाए मा। अरे ठीक है, ठीक है, हम आपका दुख दर्द समझते हैं, पास कर देंगे आपका, जरूर पास कर देंगे। पास कर देबा तो ठीक बाय। अरे यार पहाड़ी, तुम कैसी महिला लेके चले आए थे? बहुत गर्म मिजाज की थी ये। तब का साहब, इनके अंदर गर्मी कूट कूट के भरी बा। काहे गांव भरे बुआ हुए ना, यही लिए। तमाकू भाई, आगे क्या होगा अब? अरे साहब, अब आगे का बताई हम? आगे का अगले दिन आओ जे तो बताउब। काहे अब हमहू के लेटरिन लेटरिन गंधाए लाग, बिल्कुल बर्दाश्त ना होत बा, एकदम नकुना ना दे जात बा हमसे। सार मकुआ जल्दी जल्दी केरा पोछू ना पाए रहन सही से भैया, तब इतना तेज गंधात बा, बहुत तेज गंधात बा, नकुना थमाऊ ना दे जात बा, एकदम बर्दाश्त ना होत बा हमसे। लेकिन करी त का करी, आखिर इज्जत का सवाल बा, कैसे जोगवे परे।